नमस्कार भैया बहिनी, आप सब लोगन के यहाँ नए साल के बहुत बहुत बधाई हुए आप सबका। और बताओ हमार भैया बहिनी लोग, आप सब कैसे रहे हो? का करी, बहुत दिन होइगा मिलन नाई रहा आप सबसे, तो हम सोचे ना चली जाई अपने भैया बहिनी लोगन से मिल आई। और ओ ललका, कहूँ प्लान वलान है जाए का नए साल में घूमे उमे? अरे नाही जीजी, कहत रहे कि चलो तुम्हें हुआँ घुमाई लाई। अरे काव कहा जात है, कुछ अम्बेडकर दो कौन पार्क हुए, कहत रहे चलो घुमाई लाई। तो हम कहेन का फालतू में जाई, कहिन नाही चलो सभे जात बाटे घूमे नए साल में यहाँ। तब देखो जीजी, जब मन कही तो लइके जइहें। और ना मन कही जीजी तो ना लइके जइहें, ये उनके बहुत अवैया जवैया हैं। और तू हो पुरबहा, कहाँ जात हो? ललका तो लखनऊ जात हिन घूमे, और तू कौने शहर जाबो? अरे नाही हो जीजी, कहाँ जाबे इतना ठंडी के मौसम में यहाँ छह ठू लड़िका लइके, कौनो इधर खिलौना मांगिहैं, कौनो उधर खिलौना मांगिहैं, कौनो इधर भागिहैं, कौनो उधर भागिहैं। छिछवा लियादर मचा रही वही में यहाँ। अरे आपन अकेल जीव हुए तो मन कहे जहाँ जाओ घूमो टहरो, कौनो दिक्कत ना रहे। और हमरे वही कहत रहे जीजी, कहूँ देखी नी टीवी उवी पे, हाँ, कहत रहे मोदी जी रोज हाथ जोड़ जोड़ कहत हैं, कहत हैं कि भाइयों बहनों कोरोना से दूर रहें। तब कहाँ जीजी जाई अम्मा, अपन हम जीव बचाई ली कोरोना में जाई के, नीक सुख बाटेन। अरे जीजी जाई कहूँ होय हवाई जाए कोरोना सुरोना, केउ उधर बर्तन उठाई बहाइए हमार, केउ उधर कथरी उठाई बहाइए, केउ उधर कपड़ा उठाई बहाइए जीजी। जीजी तो हमें ये बर्दाश्त नाई है हमारी जीजी कि हमारी केउ बर्तन थरिया अलग करे, ऐसे बढ़िया हम कहूँ घर छोड़ के जाबे ना करी। ये जीजी, अरे बहिनी, तू अपना खोखी के दवाई कराई लियो दादा, इतना खोखी तोरे आवत बाटे और कोरोना यही में जोरान बाटे। का करी बहिनी, लायन तो है दवाई बीरो, जब नाई ठिकात है, ठिकाए कोई तो अपना ही ठिकाए जाई। अच्छा हे जीजी, हे जीजी, शायरिया सुनाई दो जौन कहे रहा नए सलवा पर सुनावे खत्ती। हाँ, हाँ, पुरबहा, काहे ना सुनाई देबै हो शायरिया? इतना कुल्ले तो हम याद कइके आयन है। तो सुनो भैया बहिनी आप सब लोग, आलू गोभी पालक हो, नया साल मुबारक हो। आलू हैं सड़े सड़े, टमाटर हैं सड़े सड़े, नया साल मुबारक हो, रजाई में पड़े पड़े। वाह जीजी वाह, कतना नीक शायरी जीजी तू बोलियो बाटे, बहुत नीक लाग जीजी, बड़ा सुंदर शायरी है। तुहू गाओ पुरबहा, कोनो शायरी वायरी तुहू गाओ। तुहू ललका, तुहू कोनो बोलो शायरी वायरी। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हम बोली? बोल, बोल कलुआ, तू ही बोल दे। शीशी भरी गुलाब की, शीशा चटक गया, हमें देखने वालों के बाल में चूहा लटक गया। लियो जीजी, हमहू एक ठो सुनाए दीत है तब। सबका से पहले विश करतानी डियर, सबका से पहले विश करतानी डियर। भैया हैप्पी न्यू ईयर, बहिनी हैप्पी न्यू ईयर, भैया हैप्पी न्यू ईयर, बहिनी हैप्पी न्यू ईयर। लाओ बहिनी सबे गाय दीवे, हमहू एक ठो गाय दी लाओ। आ गया, आ गया नया साल, सुना ए डियर, आ गया, आ गया नया साल, सुना ए डियर, कि फोनवा पर बोला तानी हैप्पी न्यू ईयर, फोनवा पर बोला तानी हैप्पी न्यू ईयर। दुनिया में फैलल बा कोरोना के लहर हो, दुनिया में फैलल बा कोरोना के लहर हो, घर ही में रहिया कहीं जइया ना बाहर हो। सुना ए भैया, सुना ए बहिनी, सुना ए डियर, सुना ए भैया, सुना ए बहिनी, सुना ए डियर, कि फोनवे पर बोल दिया हैप्पी न्यू ईयर, कि फोनवे पर बोल दिया हैप्पी न्यू ईयर। करही बनैहा भैया पुआ पूरी खीर हो, जइहा न कौनो भैया नदिया के तीर हो। पिया नहीं बियर दारू विस्की ओ डियर, पिया नहीं बियर दारू विस्की ओ डियर, कि घर ही से बोल दिया हैप्पी न्यू ईयर, कि घर ही से बोल दिया हैप्पी। बहिनी ललका, ई कोरोना ही तो जीव खाए लियत है। जैसे ही नेवतवा शुरू हुअत है, कहूँ आवे जाए का सोचो बियाहे गौनिया मइहाँ, तैसे ही शुरू होइ जाता है कोरोना। एका भगवती खाए कोरोना दहिजरी के पूत कइहाँ, और कहूँ नाय जाए पावत है कोरोना सुरवना। ई ना कहूँ हमें सबका नेवता करे जाए दिए, ना कहूँ आइस मेहमानी खाए जाए दिए। अरे बहिनी, ई दुरदुरिया चबुआवत हिन सभे, तो दुरदुरियो चबुआई बंद कइ दिहिन सभे हो, कहती कोरोना जोरान है। औ बहिनी, जवन तू फोनवा वाला कहियो बहिनी, फोनवा पे हैप्पी न्यू ईयर बोल दियो। का कही बहिनी, खसिया बहुत तनकिया है हो। अरे का करी बहिनी, हम फोनवे पे कवन मेर बोल दिया बाय। का करी, दहिजरी के पूत दिना भर मोबाइलिया लिया घुचुर घुचुर करा करते वही मोबाइलिया मइहाँ। और जो कहूँ हमरे नैहरे से फोन आई जाई, 2 मिनट में दियो, 2 मिनट में बात कइके तुरंत दियो। अब तू बताओ बहिनी, नैहरे बताओ बहिनी, नैहरे, नैहरे 2 मिनट में क्यों बतवाए हुअत है? अपने जीव के बतियो ना बतवाओ, तो 2 मिनट में को में बतवाए रख दियो। बहिनी, खांसी बहुत तंग कर दी सी, जाई तनी हम अपन आज दवाई लेके आई फिर से। हाँ बहिनी, तो का करी, कौनो मेर बतवा लेब, दुइ दुइ टोकारी सबसे बतवा लेबै फोनवा मइहाँ, और का करबै। और हाँ भैया बहिनी लोगे, देखो तुहू सब फोनवे पे खाली हैप्पी न्यू ईयर बोलो, ज्यादा केहू लगे मिले उले जायो ना, कोरोना जनते हो जोरान है। और हाँ भैया बहिनी लोगे, वीडियोवा लाइक कर दियो, चैनलवा सब्सक्राइब कर दियो और कमेंट करे के ना भुलायो। जे जे वीडियो लाइक करबो, चैनल सब्सक्राइब करबो, तेके माता रानी 2023 में मनोकामना सिद्ध कर देहैं। नमस्ते भैया बहिनी लोगे।